का दादा, अकेले अकेले हींच लेत हा? अब अच्छा, पहाड़ी तमाकू बहुत बढ़िया रही, अकेले हींचे मजा आइ गे हमें। हम कहन का दुइ जने के पूछी। आ दादा, तमकुइया बहुत बढ़िया बा, तो तनिक हमहू क देत्या, खींची ते एक टान। बे यार, पहाड़ी तमकुइये जरि गे ससुरी, का अब खींचबा? अब जरि गे दादा, ओका छोड़ा, लेकिन धरे होते धरते एक चिलम, बड़ा जोर मन कहत बा हमार खींचे का। ठीक है, लिया धरा, कल्ले में लावा। का हो, तू ये का लेत लेवावत हा? आ सिक्को बचवा, कुछु ना, कुछु ना, बस दादा क हाल चाल लेत रहन। आ दादा क हाल चाल लेत रहत हथवा फैलाए के, हाथ फैला के हाल चाल लीन जात है? आ सिक्को बचवा, हथवा फैला के हाल चाल ना लेत रहन हम, हथवा फैला कुछ और लेत रहन हम। आ जब तू हथवा फैला के हाल चाल ना लेत रहा है, तो हथवा फैला के लेत का रहा, बताओ तो तनी हमें। बे यार सिक्कू बचवा, तोहार वही लड़कइया वाली उमर बा, तू का करबे का सब जान के हम का लेत रहन, का देत रहन। हमार उमर वही लड़कइया वाली बा, तो तू बहुत जवान होइ गा है। आ जवान होइन गा हई हम, ओमन कहे वाली बात बा? अरे, तो इतना जवान ना होइ गा हा तू, तोहार जौन मन कहे करबा तू। आ का करत हई हम? आ जौन दादा करता है, तू करबा अब्बे। आ उहे करबे हम, तो ओका करे में बुराई कौन बा? अरे, ओका करे में इहे बुराई बा कि अगर ओका करबा, तो तोरे अंदर के सारी मशीन जाम होइ जाए, पुर्जा पुर्जा जाम होइ जाए, अंदर के सारा सिस्टम खराब होइ जाए। पाइप लगावे पड़े तब तू पेशाब करबा, नली लगावे पड़े तब तू कुल्ला करबा, बड़ी जहमत होइ जाए हमरे जियरा के, समझ में आवा? हमें सब समझ में आवा सिक्कू बचवा, हमरे अंदर के पुर्जा पुर्जा, मशीन मशीन बिल्कुल चुस्त दुरुस्त है, बिल्कुल फिट है, हमें कुछ होए के नाय ना। अगर होइ जात बा ओका के समय कुछ, तो हम हगे मूते में बहुत तेज है, तो ओकरे बिल्कुल चिंता ना करा, तुम्हें कुछ झेले के ना पड़े। तोहरे यस कुछ समझ में ना आए, तो घरे आवा तब तुम्हें बताई थी हम। आ दादा, जल्दी लाव धरी तो, बड़ी जोर अमल चढ़ी बा, पेटम गैसियो बनी बा। अब जहाँ का खुशबू लाग, तहाँ पर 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 गैसिया फाटे। और ठीक है, लिया धरा बच्चा, लावा। कचर के खा लेन भैया, पचर के पादत ना बनत बा, जियरा क हमरे बड़ी जहमत होती बा। का रे सिक्कुआ, तै का पदनियत मुंह बना के लखत हइस? हम का पदनियत मुंह बना के लखबे? हम लखे लायक थोड़ा होई। का भा हमार पुतऊ, तुहे काहे तू सुसकत हा? आ घरा वाले सब सुसके वाला कमवे करता है, तो सुसकब ना हम? आ के काव कहिस भैया? आ जौन तोरे पति दियो है, वो गांजा पियता है, गलछर्रा उड़ावता है, उनका गैर हम समझाएन कि गांजा ना पिया, गलछर्रा ना उड़ावा, नहीं बढ़ोतरी भगवा मुतबा, कहता हम हगे मुतम तेज है, तू बिल्कुल चिंता ना करा, जा यहाँ से। अब बताओ हम का करी? आ पगलू, हमार पति दियो हो तो तोहरो तो कुछ हुए। नहीं, वो हमार कुछ ना हुए, जौन कुछ हुए तोहरे हुए। अब बहुचट महाराज, इतना कहे के चाही, वो तोहर बाबू हुए। चला देखित का करता हवे। ठीक है, चला देखाई तुम्हें का करता हवे। अच्छी, बड़ी बढ़िया तमाकू रही, नशा पूरा पेलुआ होइ गा बा, अँखिया कगवा अंधियार होइ गा बा हमरे, अब हमें कुछ सूझत नाय ना। का हो, तू एकदम बौराई गा हा का? आ मलकिन, हम जैसे रहन वैसे है, बौराए तू गए हा। हम बौराई गई? हम तुम्हें बौरा नजर आवत हई? और जब तू बौराए नाय गए हत, का करे हमें कहती हा? आ काहे न कही तुहे, तुहे एको टहल सूझती बा? सुबेरे संझा तक एको टहल करता तू, गांजा पियता, गलछर्रा उड़ावता बस। ऐसा कहा मलकिन, सुबेरवा टहलिया ना करते, लेकिन संझा वाली टहलिया तो करते है। आ संझवे वाली कौन टहलिया करता हा तू? आ फिन का, तोहरे कहे से बिना संझा वाली टहलिया केने इतना बड़ा गधारा होई गवा? आ पगौती काटू, तुहका हैया उठा ले जाए, ओमन तो तू तेजे हा। सिकुआ! आ का हुआ माई? आ पकड़ एका दहिजरे के ले चल काल कोठरी में, बढ़िया से खोद दिए का हम, बहुत ज्यादा बौराई गवाई। अरे माई रे। लेके आओ। अरे बपई रे, गांजा पिए के इतनी बड़ी सजा। ए, देहिया खून दीन हमार लोढ़ा लइके।